गोझिया पापड़ छनत रहे। होली पर्व अमर रहे। इनकर मौगी हमार रहे। भाइयों, आप सभी से निवेदन है कि होली में दारू न पिएं, केवल आप लोग दिवाली का पटाखा फोड़ें और खूब एंजॉय करें। हैप्पी होली। हाँ, आज के पटाखा फोड़ा था। अरे बाले हे, अरे बाले हे। ए, ए, आज होली है, चला कुछ खियाए दे। अरे भैया, आज तक के खियाए तो देत, लेकिन हमरे यहाँ सहत ना। हमार यही दिना दद्दा निकुर जाए। देखा सारे का, ऐसे नए साल पे पार्टी बिना कहा, तो कहा हमार दद्दा निपुरी गया। आज फिर कहा थे, तो आज फिर दद्दा निकल रहे हैं। कह देंगे, तार दद्दा निपुरत है। ना निपुरा होते तो हम सब निपुर देते। हम ना किया उसको। दद्दा हमरे मरी। ए भाई साहब, हाँ? हमको भदोही होली खेलने जाना है, कैसे जाएं? कैसे हो, गाड़ी से हो, पैदल हो? नहीं, पैदल है। अच्छा, पैदल हो? हाँ, पैदल तो है। ऐसे ऐसे जाओ ना। ऊपर से गिरा बम, फरवरी महीना खत्म। अरे बाप रे। जमीन से निकला आलू, फगुन महीना चालू। अब भैया, चूहा निकला बिल से, हैप्पी होली दिल से।